Hello, hello, hello. हाँ हमार बाबू, हाँ हमार करेजा, हाँ हमार सोना। इहाँ देखित हई कि जे जे बियाह के जात ही ते पचई दिन अपने नैहरे चली आवत ही। तहार दिना कब धरिहैं तोहरे ससुरे क मनई, कब अइबू हमार करेजा? जान लो तोहरे बिना हमार एक्को दिन बीतत ना। जब से तहार बियाह भय अपने ससुरे चली गई, तब से आपन मरद पाई के आपन प्रेमी भुलाई गई। अरे के आपन प्रेमी भुलाई गए? तुहाँ काहे हम भुलाई जाबे दादा रे दादा। अब काहे नहीं हमार करेजा तहार दिना धई जात बा? हियाँ तोहरे साथ में देखो अपने गौवा का बुट्टनिया का बियाहवा भय रहा, बुट्टनिया आई गया आज, आज पांचवा दिन हुआ। अरे तो काहे इतना टेंशन लेत बाटे? मंगरवा के हमरो तो दिना धरा है, मंगरवा का आई जा। अच्छा यही मंगर का कि वाह? यही मंगरवा क, तू तो औरो यही मंगरवा क दिना धरा है। वहां से हमरे बप्पा फोनवा लगा रहे तो हमार बुढ़वा दिना धरिस है। अच्छा करेजा, ई बताओ कि नवा नवा मर्द पाके हमें भुलाए गयू ना, तू अपने से फोन ना लगाओ, तू हमें लगावे के पड़त है। और ई बताओ कि कहाँ हयू, कौनो सुन ना लिया, देख ना लिया हम तुहाँ बात करत। सुनो सुनो, केउ नाई जानी पाई, ई ना कहो कि नवा नवा मर्द पाके तुहाँ भुलाई गयन, काहे तुहाँ भुलाब ददई? हमार वैसा नहीं है, मन लागत बा। और रही बात कहत हो कि केउ बतिया ना करत, सुन ले देख ना ले, तो केउ सुन देख नाई पाई। हम खेते का लंगा हई बगिया मा, इनके घरे संडासे वंडासे बनल है नाई है, पानी लेके बहरा भीतर बगिया मा आवे परत है, जाने हो, खेते खेते होई का। ये तो सार निहायत बिलाने घर में पहुंच गऊ, मने आजकल तो सबके लैट्रिन रूम बना रहत है। नाई तो इनके नाई बना है, अब इतना तू परेशान काहे हो? नाई बना है नीके है, बना रहत तो हम तुमसे ऐसे खुलेआम बात करे पाइत, कम से कम वही बहाना चली आई थे, बात तो करी थे। हे हाँ हो, सही कहू, टट्टी फराकत के बहाना कम से कम फोन तो लगाई दियल करत हिउ। हाँ तब वही तो कही थे, ढेर परेशान ना रहो, मंगरवा क दिना बप्पा हमरे धई दिया है आई। हाँ हमार करेजा चली आयो, एकदम बर्दाश्त से बाहरे है। अरे हमहू नाई बर्दाश्त कर पाई थे, हम तो जब से आए एक एक दिन गिनी थे कि कब तुमसे मुलाकात हुआ। अच्छा ठीक है ना, ठीक है, ये पनिया अड़ाई दी तब हम जाई घरा, नाई तो हमार बुढ़वा जानते हो ना बहुत खतरनाक है, कहूँ से तार तूड़ ले कि का करे, कैसे फोन से बतुआती, का करी का ना करी, डरऊ लागा करत है। काहे से कि अब कुल कह सकत है कि फोन फान लेके का करे, कति पेड़ तरे बतुआती बा, घर ही से बतुआ जे बतुआ जे से। सुनो करेजा, एक मिनट ना हमार निभात तोरे बिना, हम एक एक दिना गिनी था। बस बस, अब कहाँ का रोज रह गया, बस मंगर का इंतजारी करो। ठीक है, अच्छा तब। ठीक है, तब पनिया अड़ाई दी, हम जाई घर। जाओ, अच्छा हमार करेजा, अच्छा, I love you. I love you. काटो। हाँ, काटी था। दिन धई दिया हमार बप्पा, जाब तो अपने जाने मन से मिला। हाँ, नाई तो जेका चाहत रहन तेसे बियाह नहीं भा। जब बंडू डरे से, जाए बा हाली से बल्टिया फेंक दी नलका लंगिया। कितनी संस्कारी पतोह पाई गन। देखो कस हमार पतोह खेते सिमाने में जात ही तो मूड़े पोढ़ लिया करत ही। बस एक बात का कष्टी है, लेटरिनिया नहीं बनवा पान, वो बनवाए ले जाए तो कितना अच्छा रहा। हाँ, जौन से बेचारी खेते में जाए छुट्टी पाई जाती। पानी कहाँ हमार मेहरारू रह गए। हाँ, बहरे भीतर गई, अभी तक नहीं आई। बप्पो हमरे उल्टा पलटा काम कराना, कहे रहन कि लेटरिन रूम बनवा लो, तब हमार मेहरारू लाओ, नाई खेते में जाए के परी। तो कहो हमरे गाँव में घना घना बगिया है कि चली जाल करत ही। लेटरिनिया बनवा दे हो तो कितना नीक रहा, यहीं पुट्टे से होई लेती, या जल्दी से हमरे लगे बैठती। अरे वाह, आई गई हो। अरे तुही का गोरत रहन, कहाँ चली गई हो? कहाँ चली गई तू ना जाना था, जब तोहरे घरे लेटरिन वेटरिन ना बनावा तो आखिर बगिया में तो जाए के परी। ई तो है हमार जाने मन, लेकिन तू हमरे लगे से घुसुक के चली गई हो, हमार तनिको मना नाई लागत रहा, जान पड़त रहा कि जैसे किए काव छीन लिहिस। काहे काहे ई 5 दिन से साथे जब से बियाह के तुहाँ लाइन रह गई ना, हमार तहार आदत परी गई, तोहरे साथे रहे के हमार एकदम आदत परी गई। तो का मने बहरे भीतर जाए तो वहू साथे साथे जावा चाहत हो का? निहैता हो। और सुनो, ढेर आदत आदत ना करो, मंगर का हमार दिन धय उठा है, जानो कि नहीं? हम चली जाब, अब हमरे बिना रहे का आदत डारो। और मंगर का दिन धय उठा, के धरिस बिना जाने पूछे? बप्पा धरिन है हमारो, यहाँ से तार बप्पा। ऐसन करो ना, तू नैहरे अपने बप्पा लगे फोन लगा के कह दियो कि हम ना आई अभी यहीं पे, काहे हमार दिन धय दियो इतने जल्दी, अभी हम रहा चाहित अपने घर परिवार में। हो देखो, हे तू कौन मेर का मनई हो, मने हम अपने नैहरे अपने बाप से फोन लगा कह पाई, तू ना अपने बाप से कह पावत हो। हम चली अपने बाप से कही कि हमार दिन ना धरत ही, हम बेशरम ना यार, ये दादा, ये कहीं अठवा कठवा पढ़ लिस गौने का। इतनी शर्म वाली बात है। तो यो जान लो, अगर तू चली गई तो हम जहर माहुर खा ले, फांसी लगा ले, जाने को नहीं, हम जाए ना देब अभी तू इतने जल्दी। हाँ, ना तो हमरे लोग के घर में कान कौन मेर के नियम रहा कि जैसे आओ तैसे पचे छठे दिने चली जाओ। वहीं देखी था लाला ठकुरिया के बभनन मा सब मा चलत बा कि आवत ही तो 4-6 महीना रहत ही, केउ 3 महीना, केउ पूरा सलिया रह जात ही। हमरे लोग में 4-5 दिन में तीती तीती भाग जा, बहुत गलत नियम रहा। बड़ा मनइन में 4-6 महीना, 3 महीना, साल भर रहती जाने। तो कुल में तो बड़ मनइयन के शादी ब्याह में दाज दिए जात था सब, हरदी करे लागे, मेहंदी करे लागे, जयमाल परावे लागे, बड़ मनइन के देख देख। हम ना 5 दिन में जाए देब, अब हम बाप से लड़ा। कुछ ना लड़ो, मंगर का हम दिन धय उठाया, हम जाए दो। अरे, लागत है तू हमें मुहात नाहीं हो का? मुहात काहे नाहीं है, लेकिन तो का अब अपने नैहरे जाबे ना करी? जौने दिन हमार बियाह रहा, वही दिन बुट्टू रोक हमरे गाँव में बियाह रहा, आइ गऊ। अब तोहरे मंगर का दिन धय दीन है। तू चाहे जौन हो, अभी हम एक मंगर और घुसको आई, 8 दिन और हमरे साथ रह लो, सूत ली। नहीं, हम जाए दो। अच्छा, मने देखी था कि जौन बियाह बियाह आवे नहीं, उन्होंने अपने मर्द से सलाह करेंगे कि सही बात, हमरे लोग में कितना नियम खराब है, 5 दिन बाद चली जाए खा। यहीं गाँव में हमारे ठू दुआ सा है, और 5 दिन बाद वो मेहरारू चली गए, तो उनकर मेहरारुआ कहे कि हमार तुहाँ छोड़ के मना ना कहा जाए। हमार दोस्तवा कुल बतावत रहा अपने दिल का बात हम। तो हम ना ये कह पाए कि हम अपने नैहरे फोन लगा के अपने बाप से कह दी कि हम ना यही अभी। ये कुल बेशरमाई वाला बात हम ना कह पाए। तू ना कह पाई ना, हम तो कह लेब, हम अपने बाप से कहा। हमसे बिना जाने पूछे कैसे हमार बाप दिन धइलिहिन, मेहरारू हमला हई। तब जाओ अपने बाप से कहो। अच्छा कहे तो हम कहिन देबे, कहूँ हमार बाप भागा ना जात है। आओ चलो चली ना, चली कोठारी में, बेड पर, यहाँ खटिया ना ठिकात है। अच्छा चलो। एक तो एक ठू बहल्ला सार लड़का, आए के तनी भर खेतो तो ना खुरचवाई लियत। जब से सारे बियाह का कई दिहन, वही घर में घुसरा रहा था हरदम मेहरारू लगे। नीक बा तो दिन धई दिहे ही मंगरवा का, तब तो सार तू खेत में देखाए पर जब चली जाई। हे बप्पा, अच्छा ही बताओ, हमसे बिना जाने पूछे हमरे मेहरारू दिना काहे तू धई दिहो? अरे को हो सरऊ, हम तुहा पैदा करे कि तू हम्मै हो मालिक मेरा, हम घर का, तुहसे कैसे पूछब? अभी यही लागत तुहसे काहे पूछी हो? मने बियाह का पतोह घर मा लई आए बाटी, तो का ओकर दिने न धरी? ओकर बाप फोने फोन, फोने फोन भिड़ाए रहा, तो हम कहि दिया ना मंगरौ लइ जाओ। ई सब ना हो पाई बप्पा, जानो कि नाहीं, हम नाहीं भेजब अभी यही लागे। यही लागे ओकरे बापे लगे फोन लगाओ, और कहि दियो, अभी हमार पतोह नाहीं जाई। हम नाहीं कह पाइब, हम इतना बेशरम नाहीं है, करे नाक पूँछ कुछ हमरो है कि नाहीं है, तोरे नजर मा इज्जत नाहीं है, लेकिन और कहूँ तो इज्जत हमार कि नाहीं है रे? फोने फोन, फोने फोन, ओकरे नैहरे का ओकर बाप भिड़ाए रहे, तो कहि दिया हाथ से कि आओ, अच्छा मंगरवा के लइ जाओ, वोनहू अपने आरी बगले मनइन का सबका बताइ दिया है, बिटिया का आने जाए बा हम्मै एक दिन। आखिर वोनहू टोला मोहल्ला गाँव गढ़ी बसा है कि नाहीं बसा, पूरे गाँव हल्ला होइ गए हुई कि मंगर का इनके बिटिया आई। यहूँ गाँव में हल्ला होइ गया कि मंगर का इनका पतोहिया जाई, हमहूँ सब जानत बा, पूछत बा सब। अरे जब दिन धई का हल्ला करे हो तो ते जानी काहे नाहीं? बप्पा हो, अभी हमार मन वन नाहीं भरा हमरे मेहरारू से। हाँ, तोहरे लोग ई पुराने ढर्रप चलत बाटे हो, पुराने जमाना का लइके चलत बाटे, कौनो जरूरी है तोहर दादा सरसैया लादे रहे तो तू ला दो? आय, कवन जरूरी है कि 5-6 दिन पर भेज दिया करो? ई कवन नियम हो, पेट भर भी मेहरारू साथे रहू ना पाएन हम। बेशरम होइ गए, बेशरम होइ गए, तो बहुत बड़ा बेशरम होइ गए। ई कुल चीज को अपने बाप से कह पावत है रे? तू का जानो, जब माई मरी गई, आधा जिंदगी तो तू रड़ापम खेवत हो। हमसे पूछो, भरी जवानी मेहरारू ला हई, तहार भरी जवानी मेहरारू मरी गई, तब तू का जानो तड़फ? ससुर कहू, तू हमें तड़फ बतावत हो, हम कुछ नाहीं जानी। यही लागे फोन लगा, कह दो ओकरे बाप से कि 15 दिन बाद लइ जाई। अभी हम 15 दिन और अपने मेहरारू के साथे रहब। अरे, तो कम से कम अपने मेहरारू के दिलक बतिया जान ले, केन ओकर मने कहत हो जाए। उनका मना काव कही, कैसे वो मुँह खोल के कह दिया? तुमसे मुँह खोल के कह दिया का कि बप्पा अभी हम इनके साथ रहा चाहित है? पतुआ हूँ, दुल्हिन बहुरिया हूँ, वो लजात शर्मात ही, मना मनहू घर है। तो ऐसे सबके मनक बतिया जान जाबो। तो ले सारे, अच्छा लगा कह दी था, मनिहैं नाहीं मनिहैं चाहे देख लिए। हाँ, तू लगा कहो, कह दियो कि अभी 15 दिन बाद बाऊ जाई हमार पतुआ। जो तो नाहीं मनिहैं मनिहैं, तो कह दियो, कह दियो कि तू हम माने के परी। ना मनिहैं बप्पा ना, तो एका जान लो हम फांसी वांसी लगा लेब, जहर माहुर खा लेब। जौने दिन आई है ई, कोठरिया में बंद हो जा, पल्लवे नहीं खोलब। ससुर कहू तो बड़ा बड़ा ड्रामा करबो, ऐसे अच्छा कि लाओ हम फोन लगा के रोकिन दी। हाँ, तो रोक दो, कह दो अभी 15 दिन बाद आई हैं। हेलो, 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 हाँ समधी, हाँ समधी जी, बोला जाए, कहा जा, का हाल चाल है? तो मंगरवा का आई थे बिटिया का है? अरे यार समधी जी, कहो मंगर वंगर ना आओ तू, काहे हो समधी, का बात परी है? अरे यार सुनो, हम ध्यान नाहीं दिहन, मंगर वंगर दिन हमरे नाहीं नीक हुए, और हमरे मुँह के ताव गलती मा मंगरवा ही निकल गए। अरे तो तोहरे मंगर नाहीं दिन नीक हो तो बुद्धा धई दियो, एक रोज और सही। पापा कह दो बुद्धू धनाए सीधे 15 दिन बाद, काहे नहीं कह पावत हो? रुक जा सरऊ, तो हले तू ही बतवा लो, मालिक बना हो, पहले उनका सुन ली कि अपने बोली। हाँ, का कहा जाता समधी जी? हमार कहे के मतलब है मंगरवा बुद्धम का हो जात बा, एक रोज और रुक जा, बुद्ध के लिए आए बिटियो का और का हो। अरे समधी जी, हमरो बतिया सुनो तनी, मंगर बुद्ध नाहीं, अब सीधे 15 दिन बाद आओ आने। 15 दिन बाद, ई कौन बात बा भाई? मने अब हमरे इज्जत नाहीं है का? हमरे गाँव गढ़ी मनई कहा था मने बिटिया कब लइबो? हम अपने जय बिटियन के बियाह करन कुलिन का हम लइ आ रहन पचे छठे दिने। अरे तो ई मंगर ना राखो, मंगर ना राखो, अगला मंगर राखो, यानी ई मंगरवा आतर वह मंगरवा 10 रोज बाद। हाँ, तीन मंगर बाद चौथे मंगर का चला आयो आने। अबहीं कहत रहो मंगर मानी हुए। लियो, बाज गयो, फंसे हो, ही नाते कहते झूठ ना बोलो, सीधे कह दो 15 दिन बाद आयो आने। अरे बुद्धा, बुद्धा, बुद्धा जानो, मंगरवा छोड़ो, बुद्धा ही जानो। फिर देखो दिमागवा चकराएगा ना समधी, फिर मंगरवे मुँह से निकराओ। देखो बुद्ध के बजाय तुहूँ से मंगरवे दिना धई दिए रहन नहीं। हाँ, वह तो कही थे, एक दाईं आप कहा तो मंगरवा मानी हो, फिर कहा तो ई मंगर आतर, ऊ मंगर आतर, तीन मंगर आतर आयो आने। नहीं, नहीं तो मंगरवा जो है बुद्धा जानो, हाँ, ई बुद्धा आतर, अउ बुद्धा आतर, अउ बुद्धा आतर, तीन बुद्धा आतर, चौथे बुद्ध का आयो। अच्छा, चौथा बुद्ध, हाँ। ठीक है, तब अब कैसो दिन टारी थे, लेकिन अब एकरे आगे और टार्यो ना। नाहीं टारब, नाहीं टारब, बिल्कुल नाहीं टारब। 15 रोज रुक जाओ हँसी खुशी, फिर आओ लइ जाओ। ठीक है, अच्छा समधी जी, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। जाओ सरऊ, मान गए, जाओ। जाइत है पापा, जाइत है। ससुर का वो कलजुग है, घोर कलजुग है। बताओ, हम ऐसन मरद पाए गए कि जे हमार दिने नहीं धरे कहत हन। हमार तो वैसे नहीं ससुरे में जीव लागत है। हमार जानू बानू, हमार बाबू, हमार सोना, हमार इंतजार करत होई हो। अगर बुढ़वा ना मानत तो नीक रहे हर से, जवन दिन धरा वही दिन पर हम चली जाई। अभी वही दिन फोन करे रहे, कहत रहे हमार जीव नहीं लागत है, कब अइबू? हम कहन बस मंगरवे के इंतजारी करो, आई जा। पतोहिया, खुशखबरी है, खुशखबरी। अब सुन, कम से कम 15 दिन रहबे। अरे बाप, अब का होई? तोहरे बापे लगे फोन लगाए के ना पतोहा, कहि दिहन है कि ई बुद्ध आतर, ऊ बुद्ध आतर, ऊ बुद्ध आतर, तीन बुद्ध आतर, चौथे बुद्ध का आने यहाँ पूरे 15 दिन बाद। अब खुशी मना के 15 दिन दोनों परानी और रहो बच्चा, बता दिया ना, ठीक है? ये तो बुढ़वा टुढ़वा, ये तो हमारा और नरक कइ दीस, 15 दिन का दिन धइ दीस। कहाँ सोचत रहे हम अंगरवा चली जाबे? तीन बुद्ध आतर, चौथे बुद्ध का आने यहाँ हमार बाप। अरे दादा, अब का होई? 15 दिन अपने प्रेमी बिना और हम काटी। वैसे उनका बेचारू का दिन एक एक ठो गिनत बीतत नाहीं है। बुढ़वा रहा खुशखबरी सुनावे, सोचत रहा पतोहिया खुश हो जाई। हमार छमिया रे, खुशखबरी है, खुशखबरी जानत हूँ, तोहार बाप मान गए, 15 दिन बाद है, तू है जाए कर यहाँ से। अब मौज करो हमरे दोनों जने 15 दिन और। जानित है, बताएं तोहार बाप। अरे तो हमार छमिया, हमार रनिया, तुहा तो बहुत खुश होए के चाही। 15 दिन और मौज करा जा हमरे लोग, खुश नाहीं हो का? खुश है। अच्छा तो ठीक है, तू लेटो बैठो ना, हम जाइत है बचौरा समोसा लेके आइत है। जा। पानी वानी धइ के बैठी रहो, अब बहुत है। पानी वानी धइ के बैठी रहो, बहुत है। सोचा था बहुत हम खुश है। गजब नरक भाई, दिन धरवाए के रहा ही मर्द, 15 दिन का मोहलत मिल गया, तो कैसो काटी। हेलो, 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 हाँ बोलो, सुनित है, बोलो हरियन से। अरे काव बोली, काव ना बोली यार, हम तोहरे घर के लगे किनारे चक्कर काटी थे कि आज मंगलवार हो, तू अइबू, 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 मंगरो नाहीं आयु। अरे सुनो, सुनो, हम तोहरे लगा फोन लगाओ, दउए नाहीं पाइन कि पाई जाई। अब मंगर नाहीं, अब बुध का हम आइब। का कहियो, बुध का? हाँ भाई, इहो बुध नाई, ई बुध आतर, अगला बुध परी ऊ आतर, फिर अगला बुध परी ऊ आतर, चौथे बुध मा, तीन बुध बाद चौथा बुध लागी, तब सीधे 15 दिन बाद। अरे यार, का कहि दिहू, हमार 15 दिन तो भाई अब नाई निपकान बा, हमार तोहरे बिना यक्को पल नाई गुजरत है। हियाँ गाँव में रहत रहियो, हर तिसरिया मिलत रहन खेते खरियाने। बाबू अब कुछ नाई जानी, हमरे बर्दाश्त से बाहर बा, हम तोहरे बिना नाई रह पाई। तब ऐसन करो ना कि तुम मिलही चला आओ। कैसे मिले चला आई? पकड़ी नाई जाब? सुनो, आयो तो सबसे कह दियो हमन के मौसी के लड़का होई। यानी कि तहार हम लवर होई के, प्यार होई के, तहार भाई बन के आई, वो चाहत हो तू? ओहो, तब आखिर मौसी ओसी के लड़का बन के आइबो, तब तो घर में घुसरे पाइबो। अच्छा तब ठीक, हम तोहरे मौसी के लड़का बन के आइत, लेकिन कोनो चीन्ह गए तो कुल कहिए कि तुहें तो नाई देखे रहन भी, हम तो नाई रहे हो। अब कुल यह कहिए कि तुहें तो नाई केउ चिन्हाए रहा कि मौसी के लड़का हुआ। अरे तू कह दियो कि कहूँ यार वैसे नता हकारी यार चला गए रहन। ठीक है, तब हम बिहाने आइत, जानियो कि ना, हम तुहें देखे का तो देखे का। तो आओ ना, कहाँ रोकी था, हम खुदे देखे का तुहें, इतना रोज होई गए। ठीक, अच्छा तो काटी था, अब दिन गिनो, बिहान हम आइब। ठीक, ठीक, काटो। आइ जइहैं बिहान, देखे के पाइ जाबे। हाँ, नाहीं तो 15 दिन का दिन है के सब जने बैठा सोचत रहे, बिना देखे नहीं बहि जाई। देखब अपने लवरवा चाहे जैसा है। काउ तुहैं पता है, ऐ गुलशन हमार दिलबर आवै वाला है। कलियाँ न बिछायो रहिया में, ऊ तो दिल कउ बिछावै वाला है। आ जइहैं बिहान, देखब भरी नजरिया। हम तो सोची था ना बाबू कि असो लाओ पूरा खेतवा कुल गन्ना बोवाए डारी। अब का बप्पा बौरान हो, मने का गन्ना बोवाए डारबो, मने गन्ना में कौन फायदा है, खेत बंजर होत चला जाल करत है, गन्ना उन्ना में हर फायदा ना होत। अगर इतना फायदा होत गन्ना में ना तो गन्ना खेती मने करब ना छोड़ दियत। देखा तो मने चारों चौहद्दी में केहू अब गन्ना खेती करत बा, धीरे धीरे गन्ना खेती कम होन जात बा। अब कहूँ पेड़वे लगाए डारी, हमरे बस का बात ना है खेती पाती सम्हारा बा बुढ़ौती में। पेड़ो ओड़ में फायदा ना होत, कुछ फायदा ना होत, एक चवन्नी फायदा ना होत पेड़ में। तब ससुर कहू तू खेती पाती करे नहीं चाहत बाटे तो अकेले बूढ़े जोप हम काव काव कर पइबे, केतना निपटाए पइबे। अपने हिसाबन सोची था जौन कर पाई, तू टेंशन ना लियो, हम खेती करब। ब्याह गौन हमार होइगा, अब जिंदगी भर ऐसा हम तो लड़के जानत बाटे हो, तुहें कुछ करे के जरूरत ना, हम खेती संभार लियो। हाँ ससुर कहू देखब संभार लियो, मुँह तो खेते तक कबो गइबे नहीं की हो, खेती संभारबो। अब बप्पा वो कौन हो हरिया बढ़त चलात बा, देखो वो मोटरसाइकिल खड़ी है, ये हो, हमहू नहीं चीन्ही था, लागत है केहू घरे नात बात हुआ आवत हा, बढ़त हरिया आवत हो, कहा तो केहू घरे। अरे अच्छा आवे जो पूछी किया हुआ, राम बुझारत का घर ही है हुआ? हाँ हाँ भैया बोलो बोलो, राम बुझारत हम ही होई, काहे? अच्छा अच्छा, हमरे मौसी के बिटिया का बियाह है आपके घर में बा है। अच्छा, हमरे पतोहिया के मौसी के लड़का हो तू? हाँ। अरे बप्पा बैठक कह दियो। आओ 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 बाबू तो बैठो आओ। अरे भैया तरी प्रणाम प्रणाम कह लो, तोहरे मौसी के बिटिया ससुर होई। प्रणाम प्रणाम, जियो सुखी रहो। अरे हमार बेटवा तहार जीजा लागा, वो प्रणाम कह लियो। बतावे के परत है, जैसा लागत है चिंता ही ना हो का। ये त सार बुढ़वा जीजो कहवाई। हम अपने जाने मन कती तड़फी था, हमार जाने मन दिखाए पर जाती, हमरे जियरा क तसल्ली होई जात। प्रणाम जीजा, खुश रहो। यस बाऊ ना आई चीन्हे हो, बिहवा में ना देखे रहो का हमरे बेटवा का? बिहवा में हम कुल 2 घंटा रहे, जब आप लोग का बरतिया लोग टाइम भय तो हम चला गए रहे रिश्तेदारी में, बियाह और रहा। और उहो बिहवा लड़की का रहा, तो वही भाड़ भरसवार साड़ी सूड़ी देवे चला गए रहे। अम्मा कही बाऊ होने तो यहाँ कहलो छोड़ो ना, बिटिया के बियाह हुआ। अच्छा अच्छा, ये तो है ही है बाऊ, लगनिया में तो फाट पड़ा था कुलवरिया से। अरे बप्पा, कह दो पानी वानी पिए, ससुर को तू नहीं जा कह पावत अपने मेहररुआ से। या पतोहिया, अरे तनिक हे दिया क्या यार, पानी वानी लाओ। अरे दादा रे हमार जानू जिगर जाने मान। जियरा के बड़ा ठंडक पहुंचा अपने जानू बानू देख कर। ए भैया तू तो देखते रह गयो। अरे कम से कम प्रणाम कइलो, तहार बड़ी बहन हुआ, मौसी के बिटिया हो तोहरे। सार बुढ़वा दीदी कहवाई। लाओ कैली का करी। दीदी प्रणाम। अरे हमार करेजा, हमें दीदी कहा था। खुश रहो। या पतोहिया, पानी वानी लाओ। अब का यहाँ पानी वानी लाई बप्पा, कह दो चला हमार भैया कोठरिये में। जाओ जाओ या भैया, जाओ कोठरी में जाओ, जाओ वहीं इत्मीनान से अपने बहन से भेटाई लो। अरे हाँ, नई नवेली बहन कहाँ खड़ी रही, जाओ वहीं अपन हाल चाल ले लो। ठीक है ठीक है, चलो हमार करेजा जियरा ठंडक पहुँच जाए। हाँ आओ हमार प्राण प्यारे। कहो बप्पा, ई कोठरिया में का कर पठाई दिहो? अरे ससुर कहू तू का जानो, पहिले के जमाना में जब बाप भाई सब आवत रहे तो अलगट्टे मिलत रहे बिटिया सबने। बिटिया अपने बाप भाई घंटा भर भेंटत रही गोड़ पकड़ के। अब कहाँ वो जमाना है कि भेंटा, लेकिन तो जाए अपन भेटाए ले कोठरी में। अब यही हमरे लोग के सामने अपन कोनो और हाल चाल कुछ पूछे पाछे को तब अलगट्टे पूछ जात रहा पहिले के जमाना। तू तो वह पहिले जमाना लइके ढोआ था दादा, सरसैया ला दे रहे तो तू वह ला देबो। अरे तो का ओकरे मौसी के बेटवा हुआ, भाई बहन हुआ, बतवा ले हाल चाल, यहाँ से वहाँ तक कुल पूछ डारा और का। पहले वह आई गई, आई गयो भैया भेटाई का? हाँ तृप्त होई गन। हाँ हाँ, कही था भेटाई लिहन, भेटाई लिहन। अच्छा तो अब हम चली था। अरे पप्पा, यक्को टोक झुट्ठो तो कहि दो रुक जाओ, ना यह कहिया नात बात सारे रोकबे नहीं कीन कोनो। अरे काहे भैया रुको आज? अच्छा तो रुक जाई? का पप्पा, रहाई दो, रुको कहबे ना करो, ई सार रुक जाई तो रात भर हमरे मेहरारू से भेटाई तो हम सूतब कैसे? चुप रहो रे बेहुदवा, कल हो गया सरवा। कपड़ा लत्ता ना ठुदाए पान। हाँ, नाते बाते मामला हो, पहिल पहिल दाई। हाँ, ऐसन करो ना पप्पा, कपड़ा लत्ता पुराने जमाने के धर रखो ना, क्यों दिया तब सब पैसा पकड़ा दिया था कि बाबू को अपने मन का अपने साइज का अपने तार के ले लियो, पैसा दे दो और कह दियो भैया हो पैसा ले लो चला जाओ। अरे तो ऐसा कैसे कह दी तोहरे सूत नाते कि चला जाओ? कोनो तिगड़ में लगाओ पप्पा, नाई तो ई रात भर अगर रुका तो रात भर भेटाई अपने बहन से। देखा था कोठरी में गवा है, इतने देर बाद लौटा है। 15 दिन बाद उन्हें आखिर चलो जाए बा, और एक दिन का सारी है ले ली, 14 दिन जानो अपने मेहरारू साथे रह पाई। चला जाई वहीं बेड पर, वहीं टीवी देखी, वहीं बतुआई, उठी नहीं। अच्छा ठीक है, कोनो बहाने टरकाई थे, चुप रहो। ये भैया वकील तो आज के दिन तो हमरे मान ही हुए। अब तार बुढ़वा सोचे रहन रोकी तो आज हमार पूरा रतिया गठि जाई। तो यह कही था भैया कि अब का रोकी, आज मान ही हुए, पहिले पहिल दाई आ हो बहिन की यहाँ। हाँ, कुछ अनभल हो जाता ना, ठीक है। अरे हाँ, तुहा कपड़ा लत्ता ना दे पाए, आज दिन ही ना नीक हो, तो रुपया पैसा दे दी था कुछ, जा राह में ले लिहो। हाँ, कपड़ा लत्ता कितना देबो? 500 रुपया दे दी। नहीं, 500 रुपया में आजकल का हुआ था, कम से कम 1000 दियो। 500 रुपया में कहूँ कपड़ा मिलत है? तू और बउराई गहो बप्पा। और लाओ 500 रुपया हमहू पकड़ा दो, 500 हमहू दे दी जीजा लागी, और 500 रुपया दे दो उनहू दे दिए, उनका भाई लागे, तीनों जने दे दियो। तू 1000 दे दियो, हमरे दोनों जने 500-500। ससुर कहूँ नहीं कब मारी डार बउराई गहो, हम 1000 पकड़ा दी था बस। नहीं बप्पा बउराओ ना, जानो नाक कट जाई। या भैया सुनो, ई दे दी थे रुपया, कपड़ा लत्ता राही में ले लिहो, कपड़ा लत्ता नाई दे पाइबा, मानी हुए। अच्छा ठीक है, कोनो बात नाई है, पैसवा दे दिया जाए तो हम रहिया में ले लियो। हले आओ, हई ले लियो, पूरे 2000 है, हाँ ले लियो। 2000 में मिल जाए, बढ़िया कपड़ा मिल जाए। हो सकत है 2-3 रोज बाद हम फिर आई। अच्छा ठीक है। अरे सारे, तोरे चक्कर में परी के 2000 रुपया पकड़ा दिन, कहत बा 2-3 रोज में फिर आई। अब काव कही गड़बड़ाए, हमहू ना जानत रहे नीमियर है। अब 2-3 रोज बाद आवे कौन बात है, अब तो तहार बहिनिया चलियन जाई, ना होई वहीं भेटाए मौसी की यहाँ अपने। अरे तो वहाँ तो भेटाबे करब, हमारे यहाँ काम है ना, तो 3 रोज बाद आए तो इसे और भेटा ले बहिनिया से। ठीक है, तब बाद का बाद देखा जाई। जा भैया, सौकेरे निकल जा, लेकिन आयो। हाँ, हाँ, बिल्कुल आई। अच्छा बुढ़ऊ जी प्रणाम, जीजा जी प्रणाम, दीदी तुहू प्रणाम। हाँ, अब यह होश चेत में आयो है कि प्रणाम करके जात हो, जियो सुखी रहो, सुखी रहो। सुखी रहो। चलो भैया, ई तो गठी गए, 2000 रुपया मिला, मजा मिला। चला गए हमार जानू, हमार जीव नहीं लागी, जाइत है सूत के होसाब। करे सारे बेहुदवा नालायकवा बदतमीजवा, 1 रुपया ससुर को तू कमाए नाई जनते हो, तने पर चहक चहक कहा तो खेती पाती असो से हम संभारे बप्पा तुहे नाई कुछ करे परी सरऊ नहीं के, ऐसे जो तो नाते बाते की इज्जत करे लगबो ना तो बिलाए जाबो सार कटोरा थाम लेबो। तोहरे नाते ससुर को हम तो 500 रुपया दे के ओत्ते होबे रहन त कहता नाई कपड़वा दे दियो, कपड़वा दे दियो। अब बताओ, तब सोचेन 1000 दे दी, तो कहा तब 500 बार मेहररुआ दे दे, 500 हम, तब सोचेन डील डील देबो, तो हरदम का आदत पड़ जाए कि जितना एकर नात बात है सबका डील डील रुपया बांटो, हैं? तो इससे अच्छा है लाओ हम ही दे दी। ससुर कहूँ नहीं कहे, तोहरे नाते हम ही पकड़ान की बूढ़े जो हम ही पकड़ाए मर जाब, तो बाद में तोहरे लोग छुट्टी पाए रहबो कि बाप रहे दियत लियत रहे, अब मर गए, अब का हमरे लोग दी। हम तो तहार राह सफा उतरन ससुर को 2000 रुपया देवा दियो, 3 दिन बाद फिर सार आवे कहे बा, दियो फिर 500-500। अब का करी बप्पा, ना जानत रहे 3 दिन बाद फिर सार आई। हाँ, तो अब हम इतना नाई तहार इज्जत जोगे पाए, हम 3 दिन बाद अब कुछ नाई देबो, ना हमरे कुछ है अब, हम हरदम नाई दे पाए। सारे नात बात कौन में नात बात हो, हरती सरिया पहुंचा रही है धरे हो। जे हरदम हरदम आवे, तेका रुपया पैसे के सिस्टम ना राखो, आवे दुई कौर खाए पानी पिए जाए। अरे अच्छा ठीक है, जैसे कहबो वैसे होई, चुपाई मारो। अब जौन होई के होई के, फहियाओ ना ढेर, ना हार्ट अटैक हो जाई, मरी जाबो। वैसे तहार रुपया पैसा इतना गहिरे रहत है? नहीं, पेड़वा में फरत है, तूरी था नहीं, जे एक एक रुपया वही खेतों पसीना गार के कमाई था, हम जानी था ओकर हाल, तू का जानबो ससुर कहू? सार नहीं का कान खास फाटी पर रहा है, चूना लगा के चला गए। एकदम दलिद्दर है नात बात है, का अगर कहता 3 दिन बाद फिर आई, बिया सारा। तब यह बहिनी, बिट्टी तैयार है, तब चली? हाँ बप्पा, अरे हम तो सबेरे में तैयार होइके बैठी है, ये करते रहन कि कब आवे बप्पा भैया चली। अरे बहिनी, हमहू बप्पा और सबेरे में आए गए होत, लेकिन बुलरौआ वाला देर कई दिहिस। ऐसन है ना, कहूँ नहीं जइहें। अरे बाप रे बाप, अरे भैया, ई तू का कहत हो? मने दिन धाई उठा रहा, दू दू धाई दिन उठाए जाई का? तब की ऐसे पूरे गांव में हमरे हल्ला होई कि अपने बिटियो का आना जाता, बिटियो का आना जाता हो, साँय साँय शिफ्ट होई गए, मामला फरफिट होई गए, कहीं कि नाई, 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 तीन बुध बाद चौथे बुध का आना आयो, मंगर के दिन धरे रहे, तब वो का कैंसिल भय, अब आजो कैंसिल करबो, हम बुलरो बांध के लेके आए बाटी तो लेके जा बिटियावा। अरे ये अपने मन का है समधी जी, ले जाओ तू। अच्छा, मने काहे नहीं? हम अपने मन का ना रही तो तू अपने मन का रहबो, मने मेहरारू तहार हो बापा कि हमार, हाँ? वो मेहररुआ बिना, हमरे मेहररुआ बिना हमरे रात भर नींद ना आई। तू का जाना, जब भरी जवानी तहार मेहरारू मरी रही, तहार आदत पड़ गया है। हमारा आदत बिगड़ चुका है, बिना मेहरारू को हमरे नींद नहीं आई, हमारा आदत बन गया। हम नाई भेजब तो नाई भेजब, अगर चली गई मेहरारू तब हम जाओ कोठरी में पल्ला बंद करके सूतब वहीं में, और खोला बनाए मेहरारू को अपने कैद कर ले वहीं। और नाई तो कितो जो तो लेके चला गए, तो बस संझा भर में सुनिए कि दमदम मरी के फांसी लगा। बड़ा बड़ा कुल बाऊ नरक, बड़ा घोर कलजुग है वो। ये बाऊ हाथ बना बनावा पाए खात हाँ, सुख दिखात है। अरे ये घोर कलजुग है, कौने चीज का सुख दिखात है, हम जानी था, हाथ बना बनावा नाई, वो तो बात का बात हुआ। देखो भाई, हमरे लोग कुछ ना जानी था, हम अपन बहिन लेके जा तो लेके जा, काहे से गाड़ी घोड़ा बांध के हमरे लोग लेके आए बाटी। अब हमरे सब हुआं घरे पहुंचब, बस कहीं कोनो बात होई तो मनो इनके बिटिया कुल भेजबे नहीं कि बड़ा जिद्दी परिवार मिला है, लड़ाई झगड़ा होई के का कुल मजा ली है वहाँ। अब देखो समधी, हम कुछ नहीं बोल सकी थे ना, हम बाऊ, अब हम बिल्कुल मलकई ना लिए, अब ये मालिक बना है। हाँ, तो बिल्कुल मालिक बना, बियाह कौन हमार होई गा, हम इतना सक्षम है, ये मालिक बन सकी था। जाओ तोहरे लोग, हम ऐसा नहीं भेजब। 6 महीना बाद या साल भर बाद, जैसे बन मनइन के आवत ही जात ही, तैसे इति ति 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 वाला राइन। आज तो है, एक दिनों कान खोल के सुन लियो, जो तो हमरे बिटिया कोनो तकलीफ है, तो का जान लियो, हम तोहरे बाप पूत का दोनों जने बक्सम नाई। जो तो हमरे बिटिया कुछ होई गयो, तो का जान लियो। ए बाबू, 1 मिनट नाई रुका बाबू। जावा जात है, लेकिन बहिनिया का अगर कुछ भय ना, और कुछ सुने ओकरे बारे में, तो फिर सही बात है, बक्सम नाई। चलो बप्पा, चलो। हे बप्पा, हमें छोड़ के ना जाओ, हमारा मना कहा था चले। चुप रहो तू, तोहरे बिना हमरा ना पाए, तू हमार मेहरारू हो कि उनके लोग का? आओ तो हाल चाल ली, मने ई तीन बुध है, आता रात चौथा बुध हुआ है, काहे ना आई? Hello, hello, hello. हाँ, बोलो का? अरे यार, मने ई बताओ कि तीन बुद्धा निपट गया, चौथा बुद्धो तोहरे घर का चक्कर हम काटी थे, देखी तक को गाड़ी घोड़ा नाई आया, आजो नाई तू आयु, तोहरे पप्पा भैया देखे रहन कि जात है या नाई, नजरे नाई आवत हूँ। अगर तू आई हो तो काहे घर मा घुसी रही हो यार, कहूँ छत पर चढ़ो, सारा माओ देखी तू है। अरे तू चुप रहो, हम कुछ ना आए पाए बाटी। हमरे मर्दा जौन बा बहुत मुहाई वाला बना बाटा, मुहक्कड़ बना है, वो बड़ा बवाल गांठे रहे। इतना बवाल कइ दिन, इतना बवाल कइ दिन कि बप्पा भैया हमरे रिसिया के चला गए, कहा था नाई भेजब, नाई पठाई, बड़ मनइन के जैसे 6 महीना साल भर पे जानी, वैसे जइहैं। कहा था मेहरारू के साथे रहत रहत हमार मेहरारू का आदत पड़ गया, हम अपन मेहरारू नाई भेजबे। ओ लियो, तो मने अभी बताओ हमार कैसे निभई? अब का बताए, हमें खुदे ना कुछ समझ में आवत बा, हमार वैसे नाई निभई, तोहरे बिना हम वैसे उतना हंसात है तू, हाँ? ऐसन करो ना, अब बहुत होई गए, हाँ? अब चलो कहूँ हमरे लोग भाग चला जाए, तब भाई अब एक साथ इकट्ठा होए पावा जाई। ओहे कुल हमरे विचार मन में आवत बा, ओहे कुल हमहू सोची था। सुनो ई, तो कहाँ इकट्ठा होबे दोनों जने, कहाँ आइबे? जहाँ बताई थे और मैसेज कर दी थे, पढ़ लियो और वहीं आ जाओ, हम खड़ा रहा बाइक लेके, ठीक है? ठीक है, अच्छा। हाँ, काटी थाम, अब तू आओ, तैयारी बनाओ। ठीक, ठीक। आओ, आओ, झट से बैठ लो, बैठ लो। अरे, हमार करिया जा, आई गयो तू, बैगो एगो लेके आई गयो, हाँ? आओ, बैठो। अरे बाप, अब तो भर निगाह तुम्हें रोज देखब। तब का करी, बैगवा लेके चली आने कि दू चार ठो जौन चीज बिको है, कम से कम कुछ ना रुपया पैसा लगे रही तो ये बेच बिकिन के खावा जाए कुछ रोज। तब आओ, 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 हमार छमिया, देर ना करो, झट से बैठ लो, चलो। चलो, बैठ लिया। तेज तेज लाई चलो, काहे ढुरावत हो? बस, बस, ये कच्चियावा निपक जाए, भरोड़वा पाइप तब उड़ाई दी अब की। बाप रे बाप, कहाँ चली गई ददाई, देखात नाही। जाई बप्पा से पूछी का। ए हे बप्पा, कहूँ देखे वहाँ वन्ना है? अरे वो तो घर में हइये नाही। अरे ई तो का कहत रे सारे, सुधे मने जा घर और हेर ओर नहीं, खेते खरियाने देख ले, केना बाहर भीतर का हुआ। अरे बप्पा, हम काव कही तुमसे, हम कुल बर छान मारे, कहूँ नहीं देखात बाटी। अरे हम खेते खरियाने कुल जगह देखे, अनु बाहरो भीतर नहीं गए, फोनवा लगाए तो फोनो नहीं लागत हमन का। अरे बाप रे बाप, अब का होई? कहाँ चली गई? देख के जाने नैहरवा नहीं पठवल जात रहा, के जाने अपने नैहर में चली गई हुआ। पहले नैहरवा फोन लगा के पूछ। हाँ, हाँ, ठीक है बप्पा, पूछत है। पूछ सारे। Hello, hello, hello. ये बैठो, बैठो, समधी जी खटिया लगाए है, कुर्सी लगाए है, गुर्रात का हो, बैठो। ये प्रधान जी का बुलाए बाटी, बैठा है कुर्सी बापा, कुछ ना कुछ निस्तारण करिए, मने काहे गो हुआ था। कोहो मने यही घर ही में से तोहरे लोग हमार बिटिया गायब कराए दियो, मने वका नैहरे नहीं भेजत रहो, तब तोहरे हमें लागत बा तोहरे लोग का कोनो चाल रहा, चाहे कोहो हमार बिटिया हटवा दियो, चाहे हमार बिटिया झार माहुर खा लियो, नैहरे नहीं पठोत रहो। तब की हमरे बप्पा हमार छोटका भाई आने यार पठे ना रहो ना, जो तो हमरे बहिनिया का एक हफ्ता के अंदर मना हेर के लाग की हो, तो देख लो हम जेल करा दे तोहरे लोग। अरे भाई, काहे गुर्रात हो? मने हमरे लोग का सुनो, खेत खरियान घर द्वार कुल हेर डारे, नाई मिलल बा, तो हमरे लोग का कौन गलती है हो? हाँ, मने बताओ इतना हेरन। अच्छा प्रधान जी, आपे बताओ, मने इनका बिटिया गायब होई गई, तो हमरे लोग का कौन गलती है? आप प्रधान जी बताइए हो, किया हुआ प्रधान का हम लड़ाऊ समझी था। अरे ऐसन काहे कहा था, मने तहार बिटिया गायब भवा, तो अब क्यों गायब थोड़ो ना किहिस, कहाँ गए, कहाँ ना आई गए, का होई गए? अरे मने का शर्म पर डसी गए का हमरे बहिनिया? हम तब्बे जाने, हम दुई दू बाजी, एक बाजी दिन धन मंगर का तो कहीं मंगर मानी हुए, ओकरे बाद फिर जब दिन धरन तो कहीं 15 दिन बाद फिर आने आन, जब कैसो तो होए, है जौन दमदू हैं, या हैं, दोनों जने अगुवाई के चाल चल के बाप पूत कहीं नाई पठाई। अरे समधी मने तू हमरे गलती निकारत बाटे, हम कहीं देना हम नाई मालिक नाई जानी। उठाओ, उठाओ, फोन उठाओ, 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 देख के हो। तो लगाओ तो फोन लगा, देख के हो। रुक जाओ, लगाई थे, बाजे दियो, बजबो बंद हो तब तो उठाई। हेलो, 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 हाँ, ऐसा है ना कि हम याड़े वाले बोलत हई, हम तोहरे बहिनी भगाए लाए बाटी, और का हेरे कोशिश ना किहो, हमरे दोनों जने एक दूसरे को बहुत चाहत रहन। हेलो, हेलो, काट दिस कौनो, काट दिस बप्पा फोनमा। देखो प्रधान जी, देखो जुलुम, अरे इनका बिटिया भाग के खोकले कहो, देख लियो प्रधान जी, ऊपर से हमरे लोग के ऊपर बरसत है, जब अपने सिक्कवा खोटा है, अपन सिक्का ना निहार पावत रहे, बताओ मने इनका, बताओ इनका बिटिया बहिन भाग गए। बाप रे बाप, ये तो कहो यही समन में फोन आए गए ना, इनके लोग बाद में बात बनाई लेता। का हो समधी? अरे कहो, अब का भाई? ना, असबे थू, तुहन तो समधी कहत शर्म लागत है। चल रे, चल, चल, भाग, चल। जाओ, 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 मुँह छिपा के भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, जाओ। ये काहे ऐस कहत हो? का पता हफ्ता 2 हफ्ता बाद अइबे करे। अरे तो हफ्ता 2 हफ्ता बाद अइहें तो अपना ही लगे राखे, हमरे घरे भेजे के कोशिश ना करो। मने समन में यही फोन आवत हो, लवंडवा जौन भगा के लेके गा, का तोरे बिटिया भगाए ला आई, तोरे बहिन के भगाए ला आई। हमरे घरे कतई ना आवे। चल रे बाबू, अब का होई? का होई का? मुँह छिपा के भाग चलो यहाँ से। यो ससुर कहू, नैहरे पठाई दिए होई तो करे, वहां से भागत बेड़ा तो कतना नीक रहा। तो डरात काहे हो बप्पा? हमरे लोग के झड़िया नहीं सुलगी और ना कुछ होई। भाग के गई जाने, फोनो में प्रूफ है। सोझा लवंडा फोन के कहे काल डिटेल निकलवाई ले। ससुर कहू, अब जो तू आगे पछता उछता का तो राखेउ ना। अरे हमारे बप्पा हम कतई नहीं राखब, हमारी दूसर ब्याह कइ दो। भग सारे, चुप, हट, बेहुदा। अभी तो कई का घान बाटी, 4 साल नाव नहीं लेब ससुर कहू तोहार।